एका पास जल्दी जल्दी ले चला, ट्रक लोड करे के पहुँचे के माल बनारस में। मालिक और लेबर का होई जाई? कौन मालिक? तोका मालिक दिखा दे। मालिक का त है? आवत है यार, टाइम से पहुँचते ना, उनका सब हम बहियाए देबे इसे काम करिए तो। ले चला जल्दी। रुक जाओ, बात ना लदे। के है तू हो? जवानी है हम, जवानी। कवन जवानी, कहाँ का है? अरे जेके बसवा या, उन्हीं के बेटवा जवानी। तो का करी, काहे ना लदे बांस? बांस ना लदे, पहले पैसा दे। पैसा यार तोहरे बाबू के देब, तोहका देब हम? बाबू के हन, तू बतावत है, सारा काम काज हम देखत हई, बाबू के हन। तो रोका वाले तू के है यार, आधा पैसा दे दे, हमार बांस लदे दे, तू हो दे दे तोहका। नहीं, पहले पैसा पूरा दे। यार पैसा तो दे दे भैया, लदे दे बसवा हमार। कौनो भरोसा नहीं बा। मतलब आधा दे दिन, आधा ना दे पाऊबा? आधा समझी नहीं मतलब बा, हमका जाए का ससुरारी होली खेले। अरे तो हमरे पैसे से होली खेलबे तो एक तो कुछ ना नहीं सोई गया है। अरे यार पैसा होत हम बांस बेची। पैसो मिल जाए, हमार बसवा लदे दे भैया, पहुँचे दे, जरूरी है हुआ बनारस में हमका। हम कुछ ना जानी, हमका पैसा चाहिए। बाबू हमरे कहे आ कि हमारा सारा काम काज जवनिया संभाले और जवनिया अब आज आया है पैसा ले, तो तू ओका मना करता। मान ले पैसा हमें हमू दे दी, तोरे बबुआ को कहते किचाहिन करे लागे था। बाबू कैसे किचाहिन करिहे यार? पैसा हम तोरे बाबू के दे, तोका देबे नहीं करे। ऐसे ना होए, हम प्रधान के बुलाओ। अरे यार, हमारे बात प्रधान लादे यहीं है। प्रधान ना लादे यहीं है यार, प्रधान फैसला करी है। अरे यार, हमें प्रधान का जरूरत है बुलावे के? प्रधान आई है तबई लदे। आई गया हो प्रधान? का बा जवानी? बस यार, हमारा सब लाद लेता है, ठेकेदार पैसे नहीं देता है। का मतलब ठेकेदार, का हाल है? ठीक है प्रधान। का भा? प्रधान इनका पैसा आधा दे दी नहीं, हम कहते मालवा लादा देत, हम वो दे देता ही, मानते ना है ये। कहो तो अपने मतलब बाबू से पूछ के आया पैसवा ले। हाँ यार, बाबू हमरे स्टाम्प पेपर पे लिखे हैं, हमारा सारा काम काज जवनिया संभाले, अब जवनिया आया है, तू यार ओके पैसे नहीं देता। मेहरारू संभाले ना जाता, चला है का सारा काम काज संभाले। अब पता ना गाँव के, तू सब समझा ना ओके। तोहका कैसे पता है कि हम मेहरारू नहीं संभाल पाओ? गाँव के सारा खबर हमका सब पता रहती है, का होता है। हाँ, प्रधान है, सबके घरे घरे में घुस के खबर लेत रहते हैं। प्रधान है, इतना न जानिए। अरे लगा दे, बस अब दे दे, का ठेकेदार अच्छा आदमी है ना। इनका प्रधान ये समझा दी, मान ले हम इनका पैसा दे दियो, कहती इनके बाबू किचाहिन करे लागे तो। हाँ, वो का? मैं अपने बाबू बुलावा। बाबू के हम ना बुलाउब, अब जैसे कहा प्रधान वैसे होए। बांस हमारे लदे दे। अरे यार असलम भाई ठेकेदार अपने प्रतापगढ़ माना जाना है भाई ये। चला ठीक है, तोहरे कहे फिर लादे देते। ये कैसे जोन एरिया पूरे हमारे बांस कहे बुला दे, वो तो जिन जा, अरे यार, पैसवा तुहिन से लेबे यार प्रधान, जब ना देंगे तब। पता बिना बुलाए यही तो का। अरे हमका बुलाया है यहाँ, हम कहे देखी का कितना किचाहिन होता है। यार प्रधान के इतना ना विषय बताओ, एरिया के बांस पूरा हम कटावत है ये कैसी के। तू तो जानते, माना जाना ठेकेदार है तू। अब हमका काम है वो जरूरी है, लखा था सब बनारस में। अच्छा प्रधान कोठिए इकट्ठे साफ करा देता है, ऊ ठेकेदार कोठिए इकट्ठे साफ करा देता है। हाँ। अच्छा। सब बांसे बहुत काम है ना, कच्चा पक्का सब ले लेते। अच्छा। हाँ। चला यार, भले भा कम से कम कोठ साफ हो जाती है, कम से कम जौन पेड़ है वो तो कम से कम बच गई है यार। और का? हाँ नहीं यार, बांसे पेड़वा झुरा गया था जौन हरियर रहत है। हाँ, झुरा जाबे करते हैं यार। और का? पैसवा देबे फिर तू? पैसा वो का कौन पैसा? हम वो बे आया बका बका को। तो फिर इनका हम कैसे जानी कि दे देंगे पैसा? ये अपने बाप श्री के लिए गावा, नहीं समझे ना, ठेकेदार। मतलब इनका यार इतना ना विश्वास है। चला तोहरे कहे हम विश्वास कर लेते हैं, लइ जा। तू यार हमरा पर काहे विश्वास करता है? अरे यार, गांव प्रधान है तो केकर ऊपर विश्वास कीन जाए? गांव प्रधान है, बता, बता, वो बांस खरीद ले ठेकेदार से, अपने बाप से लेके आवा, तो नहीं कहिए, तोका देंगे पैसा। अरे यार, लेके भाग ना, जब हम ट्रकिया उठाए के बसवा लद गए, तब पैसा दे दे, तब हम जाब। ट्रकिया उठाऊ पबे, उठा के लेके भागिन जाबे। बताओ, तो उहे चीज हम कहत ही। लदावा हो, पैसा कौन दिन रहे, कौन का? कबे हे? एमू आओ, लेबर ना आए का अभी? अगले पंचवर्षी तू प्रधानो न बनबे, पैसा कौड़ी नहीं मिले इनके से बताए ना, सबे ज्यादा कमा ली ना, मोटा गए हैं सब। ले चल बांस, ले चल। अपन लदाओ भाई, हम चलते, हम कहूँ काम आ, ठीक है? चला, मऊ सब लाद ले, चलते हैं। अपन बतला। चला, लाद ले, मैंने एक प्रधान चला, मऊ के पैसो दे देते हैं। चला, ठीक है। इस यार, कै बज गया है? लेबर नहीं आवत, हम पता नहीं का करते हैं। उनका तो अपने बाबू के लगे फोन लगाई, बताई। हेलो, हाँ बाबू, ठेकेदार पैसवा ना देत हैं, तो का करी? नाही, पैसा काम है, जौन उनके राम खिलावन खेते के बगली कोठ लगाए है ना, हाँ, हाँ, उहै मेड़वा किनरवा वाली। पैसा न दइहें तो ओका हम खोद के बहाउ देब। का बाबू? अच्छा, उनका नुकसान होए बिना ओका लगाए हा। चला ठीक है, अब हमका पैसा देवाया ठेकेदार से, नाहीं तो हम ओका जाके उनसे बताउ देब। चला ठीक है, अब पैसा देते मान हमार वीजा बनवाए दे, हम जाब सऊदिया। चला ठीक है, ठीक है, फिर लइ जाए। चला ठीक है।